हे मेहरारू हे, यहमें थे दुदुल तल्ला तिया हुए। हे बहिनी, तू कहाँ के बिटिया हुआ हो? जान परे तुहें कहूँ देखे हई। अली हम थोड़ियाले दाँव त होई, अवा हई दुदुल तल्ला ता यले। अरे हम ही होई जुगुर छल्ला, बोलो, कवन काम है बिटिहनी? अलिया तलो, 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 जब तुही दुदुल थल्ला हो, तो तलो, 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 जल्दी थे हमले मोतल थैतिलिया पे बैठो और तलिका हमें ब्यूटी पार्लरवा में अपने थराई दियो तो, खूब बढ़िया थराई दियो हमें। हाय रे पप्पई, अरे मने ऐसे तुह अपने ब्यूटी पार्लर में हम ऐसा अचानक कैसे सजाई दियब हो? मने रुपया पैसा कुछ धर रही हो कि ऐसा कह दियो चलो सजाई दियो? अरे हे बहिनी जुगुर छल्ला, अरे रुपया पैसा पीछे ना भाग्यो। अरे बिटियावा बुलेट से आए बाय, ये हमें नीक बिटिया नाई देखाथी। हाँ हो बहिनी जुगुर छल्ला, ये जुग जमाना बड़ा रद्दी है। ये हाँ हो भौजी लोग, अब हम इन्हें सजाई दियो, ये केहू के लइके भागबे हुआ ताओ। अरे तोहले लोग हमें नाई तीन हत बाती ता। मने बताओ पहितानिउ नाई? नाही दादा, हमरे लोग नाई पहिचानी थे तुहें। अरे हमारे जिज्जी बिटिया पूरा मर्दाना ही हो। तुतला तो ही तुतला हिया। ई तो वैसा लागत बा जैसा चौर मुसुक्कन का है। भौजैया, जोने देखा का वगैरह तुतलात रही। हाँ, का जनी हो बहिनी, एक महीना देखे भा ओकर हमार मुँहे भुलाई गए। ऐसा रही। हाँ जिज्जी। अरे वो तो कही था कि जान पर कुछ कुछ जैसा देखे आई। अलिए दबत्यो दनी हमें नाई तीन हत बातियो ना तो उल्टा थिद्धा ना बोलो। हे बिटिनी हे। हाँ, का हुआ ताती? अरे हम तहार चाची नाई लागी। अलिए बताओ दब तीन तो नाई हूँ, हमें तो ताती वाती तहबे तलब। अरे नाई हो बहिनी, कुछ कुछ गसा लगावत बाटी हमरे लोग। अरे कहूँ तू भीमड़ बाऊ का मेहररुआ तो नाई हो जौन लड़किया देखे गए रहन? अरे हमरे जेठान का भाई भीमड़। अलिया तौल मुतुत्तन ते, जौन तौल मुतुत्तन है, वह हमार बली नंदी हुए, और देखे दे लही आप लोग तर लइके, और दम नाई आप लोग तीन हथु तो हम तातली। हाँ, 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 चौर मुसुक्कन का भाई रहे, तो उनका तू भौजाई भयू, और चौर मुसुक्कन हमार देवरानी लागे, तो हम तहार नंदी भयान, बड़ी नंदी। अत्ता, अत्ता। अहिरे मोरी मैया, तो ये हमरे गाँव में का करे चली आयु दादा, तहार बियाह तय भाई भाई ही गाँव में। अलिए अबहीं तहूँ एक महीना बाद हमार बियाह होई, तब तक हम तताई गएन, एकदम तताई गएन आपन दिना दौलत दौलत। तो कहन जाई दुदुल तल्ला ते ब्यूटी पार्लर में थदली और थदिके बथ अपने पहुँच जाई धला थथुललियम अपने। अहिरे मोरी मैया। अरे दादा, गौवा गढ़ियावा का कही, यस एक महीना तुहे नाई बर्दाश्त रहा हो। अरे बहिनी, अबहीं हमरे यह गाँव में यह मेरा नाई भा है दादा कि मेहरारू जबरदस्ती सज धज के अपने चली आवे, घर मा रहे लागे। अलिया तो हम तुतुलही थुतुलही बाती, हमें तिया पूछत है। अरे दादा, तो का भा हो? अरे दादा, बलाई से तू तुतुलही सुसुलही है यू। हाँ, वह तो कही था भौजी, कम से कम बियाह तो तय होइगा है। अलिया तलौ तू और दौन तहबू तौन मुहमादा पैठा तुहे दियब, लेकिन तू हमें थदाई दियो तलौ। तू बढ़िया लहना अहना पहनाई दियो और हम चली अपने थथुलानी में घर में घुसल के बैठी। अब भागो बहिनी, ना जायो हो। या बहिनी जुगुर छल्ला, तोहरे बदनामी होई गौवा मा। अरे भौजी, हम कुछ ना जाबे सजावे बजावे। अरे जीजी, तू तो नहीं बात कैसे बुलेटवा सीख लीस? अरे बहिनी, आजकल के सीखे रहती हो। अरे तू बुलेटवा कैसे सीख लियो? अलिए तो ताब है बुलतवा थिते में तोनो विद्या पल है तलहा। थिथलिहन तो थिथलिहन। हमले बप्पा का हुआ है। लुआ दे दब वो थोल के तला दे, बस तभिए तोलवा धले रही, उतले बाद धुरावत, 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 धुरावत बस आई गे तलावे। ए मोरी मैया, धुरावत, धुरावत चलावे आई गा, हैं? हाँ, ताहे बैठो, बैठो तला दथाई। ए जीजी ना बैठो। अलिए यही दउए ते थद्दनी हो तो हमले तनी नंदिता बोलाए लाओ तो। ये दादा मन नाय का करबू? अलिए हम उनका तलनी बनाई दियाब, उनते बियाह दोन होई गए, अपने धले थुथी हैं। या बहिनी, तो उनका बियाह गौन होई गया तो अपने घरे सुखी ना रहा हो। हमाल दिना ताहे एक महीना बाद धलाई दिही हो। या मोरी मैया, सोचती आज आई जाई। अरे हे सुनो, तू अपने बापे महतारी से कहे होती हो, यहाँ का मनई एक महीना बाद दिन धई दिहिन, तवन का कवन गलती? ताहे गलती तो हइये है। हम अपने बापे महतारी थे तोली आए बाती, और आज हम तोहले ब्यूटी पार्लर में थदिता है और अपने धल में दाई तरह। ओइठा हम तुतुलही बाती, हमार बियाह तहूँ होतै नाई बाय, और दो एक दाई तइयो भाई तो तोहले लोग एक महीने दिन धई दिहु। इदौने इहो बियाहवा उठती जाए। ये दादा जाओ तू नाई बियाहवा उछटी हो, जब लड़को तुतलहा है तो का बियाह उछटी? तू थनाई दानी दाओ, तू वही ललितवा त बोलाए लाओ, दोने थे हमार बियाहवा तय है। हमले बली वंते मोह लादत बा, आदो न दिए थिले तब्बे दाब। अरे दादा गाँव गरी काव कही? अलिए दाव दलही ताव तही तनो तहाल बिटिया होई ता। अरे हे, हे, भले नाई उनके बिटिया हो, लेकिन अपन इज्जतिया सोचो कि तुहाँ काव कहिए गौवा गढ़िया वाले, ऐसे चली आही। हे जिज्जी, अरे ई बिटिया डरात रही कि बियाहवा ताहे कहूँ इहो बियाहवा ना उछट जाए, त हम कुंवारे रह जाई। यही मारा सोचे होई कि ला चल दी अपना। हे दुदुल थल्ला, तुप ताप बैठ लियो तलो। अहि रे मोरी मैया, एन्हा बर्दाश्त से बाहर है। नाई तलबू हो, बल्कि ब्यूटी पार्लर वाली बनी बाटी तू। ये ढेर ना हमार दिमाग खराब करियो तू। अरे हे बहिनी, जुगुर छल्ला चुपाई मार लियो, ना कुछ कहो। अरे मने देखत हो भौजी लोग, मने कहत हो चुपाई मार लियो, मने मना दबाए दबाए धीरे धीरे बोली थे कि अब ये गौवा में बदनाम होई जइहैं। मने बताइए, हम्मा जबरदस्ती लेके जइहैं दादा, अब FIR इनका बाप दर्ज करावे, चाहे कोर्ट कचहरी पुलिस का दरवाजा खटखटावे तो हमहू फंसब। ई हुई कि पार्लरवा वाली भगवाई दिस बिटियावा, पैसा लेवे के चक्कर मा। हाँ बहिनी, कोनो बेजा नाई कहत हिउ। अलिया तोहले लोग ते बला दिमाग है। मने तेतले हिम्मत है तन तो तहे का जब हमार बियाह तय होई गए तो क्यों ता हमार पूँछ उतार ली हो? अरे बलाई से नाई क्यों तहार पूँछ उकारी, लेकिन तो हमरे लोग यह कुल मा नाई परब, केहू के ना बोलाई बोलाई, जा अपने हेर लियो, जाओ घरे। अलिया तो तू तो हमले नंदी ते देवलानी हो हो। हाँ, हाँ, भलाई से तोहरे नंदी का देवरानी होई तब का? हम नाई दादा, यह कुल मा फंसब। जाओ गाँव घरी से घर पूछ लियो, घरे जाओ। अरे जाओ, कहूँ भीमड़ बाबू गौवन घूमत होइहैं, दुई चक्कर मोटरसाइकिल से मार देब, मिल जइहैं। हाँ, बकिर तो हमरे लोग का ना फंसायो दादा, यह कुल मा तू। हो देख रे भाई, वे हमार पार्लरवो बदनाम करिहैं ये। अब हत तोले मेहला लुनते हम दाइत बाती अपने दुल्हा ता अपने हिये ले लियब। हाँ, जाओ, जाओ। जाओ दादा, जाओ। हाँ?